अरे यहीं बाझे रहबो? तूसे कहित है, तनी हमरे तरफ ताक लियो। का बा, का? कलिहे सरदिया है। तो चले जातो बाजार हाट, कुछ सरसामान लइबो। अरे, एका छोड़ चले जाई, के करी? तू करबो? यह करम दादा, काहे हो सरदिया नाहीं करबे हा? जौन हमार सामंग होई तौन करबे, ठीक है? उजरी न जाबे। अगले बगले टोला मोहल्ला के आस पड़ोस के मनई का कहिहैं, सुबिस्ता नाहीं रहिगा। हमार बजट है नाहीं, मजरू लाल के बियाह के बाद में एकदम खाली होइ गया है। जौन हमरे लगे रहा, वह उछिन्न होइ गया है। हे राम, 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 मजनू लाल के बियाह में तू कतरा उड़ाए दिहो। हम एक्के काम कइ पाई, पाँच बाभन खवाई खाली। हर सलिया खवायो है, असो ना खवाइबो? नहीं, नहीं, सही बात बतायो, तोहार खर्चा हम चलाई थे कि पड़ोसिन चलावत ही? का कहा था? तोहार दवाई पानी, बीमार होत ही, के करावत है? साड़ी धोती के लावत है? हम लाई थे। यह करम दादा, इनका ही देख। कौनो दिक्कत आवत ही, कौनो परेशानी आवत ही, वका अपने मूड़े पे के लेत है? हम लेत है। तब तोका बहुत चिंता होइ गए है कि फलानी का कहिए धमाकी, फलानी और धमाकी और फलानी और धमाके, तोहार खर्चा चलावे आवत है? और जौन पटीदरिया में घूम घूम गया है, थरिया थरिया भा लील के आया है तो ना खवाई है। ये सराध करे खातिर परेशानी, चार जनी बटोली बनाए बनाए उनका चौपड़ ते चौपड़ ते दिए, वही खाए और ये खूब बतुआए के पावे, सलाह करे के पावे। मन होए सराध करो, मन होए ना करो, बाप के तोहरे ठनी है। लेकिन एक बात जान लो, अगले बगले, अगले बगले थू थू होई, चार मनई हँसिहैं, मेहरुए हँसी उड़इहैं, हमरे लगे बैठी हैं ते हँसी उड़इहैं, तोरे लगे जे बैठी हैं ते तूसे पूछिहैं, का हो बाप का सराध नाहीं किहे? सुनि पावे खोए, सहि लिए खोए, बर्दाश्त करो खोए, ना करो, ना करो। होश में रहो, होश में रहो। हैं, मूड ऐसे गरम है, सुबेरे से कामे में बाझे हन और तू गरम करे कोशिश ना करो। बहुत बरबराने हो, तनी भर हमरे मुँह से निकरि का आगा तू खइयस करथा। ऊँच नीच जौन परे वका हम मंगई, वही का कहिहैं, वही का कहिहैं। हैं, यह के चक्कर में पड़ी हो तू? तू हमार जबान पकड़था, तू हमसे एह मेर बोला था। आए हो, एक बात बताओ, सही सही बात बताओ, का तू, नहीं, नहीं, का बात ही, बाप के हमरे सराध ही, ठीक है, हमार जौन व्यवस्था होई तौन हम करबे कि हम जाई दूसरे का ऊंचा लीलार दिया के आपन खोपड़ी दे मारी? ना कहे हमरे मुँह से निकरा, बाप तोहार आए, मन होए करो, मन होए ना करो। तो जौन हमार व्यवस्था है तो हम करबे। उनके कुल प्रॉपर्टी लिहे सिरजिया हो, खेत पात, बगिया, घर दुआर उनके लिहा हो, सरधियस गए हो, बस अंदर दबाई दिया होता हो। ना बोल करवाऊ, अगले बगले ई ना सुनवाऊ कि लुटावन अपने मेहरारू ऊपर बरसत है, गरजत है, यह के खातिर कि वह सराध करे कहा थी। जौन मन हुए तौन करो, ना हकम हम बोलिन दिहन, हमरे बर्दाश्त नाहीं भा तो बोल दिहन। तू कहियो तब हमरे याद होई, हमका नहीं पता है। यह जोरान हो तू, यह जोरान हो तू। एक बात बताई दियो, पार साल तो तू यही मेर के बोलत रहू कि काहे बहुत पूछे लिया थो मनई, काहे बहुत नेउती लिहे हो, हम करत करत थकी जाई थे। अब असल जब हम नाहीं करी थे, सोची थे पाँच बाभन कबाई छुट्टी करी, तब कहा थे कि तू करत काहे नहीं हो? आए हो, ई का करथियो? का करथियो, खेलथियो? का कहा थो? जोरे बटोरे लुकवाए छुपाए धरे हो, उम्हस ना दे हो। हाँ, रे दादा, हम चोराए लुकवाए धरे हन, का धरे हन? कै रुपया दियो तू? तू जानते हो, हम नहीं जानी थे, लुटावन से कुछ बचा, हम कुछ नहीं जानी थे, तू धरे हो। जाओ, जाओ, यह तू बोले हो हमका। हर महीना 1000-1200 रुपया तू काट कपट कइके हमसे चोराई धरत हो। हाय राम हो, तू हमका चोर कहा था? अरे भगवान, अरे हम तुका चोर नाहीं कहा महारानी, चोर नाहीं कहा है, कहीं है ना जुआता हो। ठीक है, ठीक है, अब मांगे एक लोटा तुका पानी न दिया। अरे हमरे मुँह से कुछ निकल जात है, वहका तू पकड़ लेत हू। पता नहीं कौन मेर काट डारा तोहरे साथे जीवन। हाँ, लेकिन अब ना कटी, अब ना कटी। अब इधर उधर ताका। बात बात पर तू लड़त हो दादा, बात बात पर खइहे चोतत हो। अरे नीक नीक रहो और नीक नीक रहे दियो। रहो भाई, तोरा एक एक बात के ना बदला लिहन तो हमरा नाव निहोरन नहीं। हाँ, भुलाई थोड़ो है। जब जब तू हमका कुछ कहे, वही मन पर लागे वाली ओका धई लिहन है। हे, कहो तो जाई गाय गोरू के बोरी, और कहो तो कहूँ डोल जाई। जौन जौन तू कहो हमरे सब याद है। खूब कहो, खूब कहो बच्चा, तू खूब कहो। अगर हमरे मुँह से निकरी निका कि तू कहूँ लुकवाए छुपाए धरिया हो, तो का करी? या का ई गड़ास खोल के अपन जुबान काट डारी कि अपने से नापत होई जाई, डोंगा में मुँह डार देई। का कहा था? कौन सजा दे दी जौने में तू खुश रहियो हमार धनिया, ओ हमार रानी, ओ हमार करियज? कौने में खुश रहियो बताओ तू, जौने में तू खुश रहो ओका कइ डारी। अब तू ई कहे लायक भयो हो। हम मर जाइत है, हम मर जाइत, तू छुट्टी पौती, कुल राज ले लेतू। तू हमका देख नहीं पावत हो, यका हम जानित है। या बोलत हो तू, हाँ? अब अपना कुछु कही तब तू रोवत हियो, तोहका कुछु कही तो तू खैहे जोतत हियो। करी तो का करी, नाच नचावत ही हो। चली जाब मजनू लाल के साथे, चली जाब, पक्का चली जाब। अरे मजनू लाल तोहरे जो घर छोड़िहैं तब तो। हम तो चाहित है मजनू लाल दुइ परानी जाए, तू साथे चली जाओ, महीना 2 महीना ना आओ। हाय दादा, अब तू हमका देखियो नहीं पावत है। हाँ, सुकून से रह ले अब। छुछुआयो गाँव में, हम चली जाब तो इधर उधर छुछुआयो। दुइ दुइ रोटी उनके यहाँ खायो, कहूँ कहूँ उनके यहाँ खायो, ना अपने बूते पोए पोए खायो। एक वक्त वाव रहा कि तोहरे बगैर 1 मिनट नहीं कटत रहा। अरे तब नई नवेली रहेन तो हमका देखे तोहरे चैन नाई रहत रहा, पुरनिया परेन, धीरे धीरे झुर्री परत ही। हाँ, अब का है? चाहे जहाँ खेते पाते से आई, जब तुका एक झलक देख लेते हैं तब चैन आवत रहा। अब तो भगवान से मनाइत है कि तू हमरे निगाहे ना परो, नजरे ना परो। यही मेर खैयास करत हू तू। तू हमरे खातिर कुहो चाहे ना कुहो, हम कहूँ डोल जाइत है तो तोरे खातिर, तोरे खातिर हमरे उलझन ना आती। तनी भर बात से अतरा तू बात उठाई हुआ। हमका दैवो नहीं पूछ लिया था, पूछ लेते हमका फूक दाब छुट्टी करते हो तू और छुट्टी पाई जाते हो। अगले साल तू हमार सराध करो, यका जान लियो। हमका तू जीव जा रहा हो दादा, तू यही मेर बोले हो। रह दो, रह दो, हम चला जाई। ले, ए, बोरो खवायो, तू बोरो खवायो, चले लुटावन। कहाँ जात हो? हमरे बोले तोरे झन ना आवत है हो। बोरो खवाओ, बोरो खवाओ। जाओ, जाओ दादा, अब हम यही मेर भारू भयन। जाओ। यह करम, हे काली महारानी, पता नहीं कवन हैया काटी कुछ कराए दीस इनके खोपड़िया मुड़वा दादा, यही मेर रहे नाई है, यही मेर रहे नाई। हैया पकड़े टोला पड़ोसी, कोई ना कोई कुछ कराया है दादा, यही मेर रहे नाई। पहले यही मेर नाई झगड़ा करते हैं, जब से यही मेर झगड़ा करे लागे, पता नहीं का होइगा। हे महारानी, इनका ठीक करो दादा, प्रसाद चढ़ाई तू का।